तीनों के तीनों पतोहै वहीं घुसरी हैं घर में। ई नहीं कि मरजाल के केउ पूछ लिए कि का बनावे के, का नहीं बनावे के। आजकल तो सब अपन अपन मनमानी करे लागे, अपने अपने मन का खाना, अपने अपने मन का टिफिन पैक करके अपने अपने मनसवन का दिया है, अपने अपने मन का टिफिन पैक करके लड़िकन का दिया है। हमसे पूछे जाँचे से मतलब नहीं कौनो। अब पुरखिनी बनी है तीनों की तीनों भाई। बूढ़ा बैठी खाली दुआर रखावे। अरे अम्मा तो हियाँ बैठी है। का भवा अम्मा, का बनवाए खाए में यहाँ खाना मा आज? हम रसोइया में खाना बनाई थई? तोहरी सबकी मेहरिया बनावती, जा जा अपनी मेहरियन से पूछा करो, ई सवाल हमसे ना पूछा करो, ना तो केहू हमसे पूछ के बनावे कब खाना पीना। अरे तो का भा अम्मा, काहे गुस्सान है? अरे सीधा सीधा जवाब दइ दे कि हमसे पूछ के नहीं बना। अरे तो घर मा रहा थई, तोका पता ही नहीं ने का बना खाना पीना। ला अम्मा, खाना वाना का बनवाए, अपनी पतोहियन से निखरवाई दे। हम तो सुन ली ना चारी बातें, अब तुमहू सुन लियो भैया। हम कहेन हमार दिमाग ना खराब करो, जैन आवत जैन हमसे पूछत का बनवाए खानम, का बनवाए खानम। हम पुरखिनी हन का? तीन तीन अंदर घुसरी मीरा मलकिनी बनी, उन्हीं सबन से पूछा जाए ना का बना है खाना मइहाँ। का भा अम्मा, काहे गुस्सात ही? अबहीं ड्यूटी पर से चले आवत ही, सोचा कि चलो ड्यूटी पर चिक चिक से छुट्टी पावा, घर मा शांति से आराम से बैठ के खाई पी आराम करी, तो अम्मा और जौन है तोइसे यहाँ तो पूछेन का बनवाए खाना मा। आखिर तो घर की पुरखा मालिक ही, तोहिका पता ना हुए के चाही का बनी रहा। यहाँ तो पुरखी मालिक ही ना, तबहिन तो हमका केहू बतावत नहीं न। तीनों के तीनों अंदर घुसरी, केहू बतावा कि बूढ़ा का बनाई का ना बनाई, केहू पूछा ये कह दई। अब हमसे केहू कुछ नहीं पूछत भैया, हम तो एक फर्नीचर की तरह है ना, टूट फूट फर्नीचर की तरह, अपन जहाँ पा जहाँ बहाई दियो। ये सबको मनावत कतनी जल्दी बुढ़िया मरे। ई विधि काहे बोलत है अम्मा? तोहिका केहू कुछ कहा है का? हमार दुलहिन कुछ कहिस कि मंझिलई भौजी कहिनी कुछ कि बड़कई भौजी कुछ कहिनी? हमका केहू का कही सारा? अतना हमार जौन है मनई कमाई के धरि गवा कि बैठे बैठे खाबा, हमका केहू का कही? तब काहे गुस्सानी? अरे अम्मा, आज दुआरे कैसे बैठी? भीतरे बैठ, ठंडी महीना, दुआरे बैठी है। का बनवाए खाना मइहाँ अम्मा आज? हम तो चार बातें सुने के पाइन जन भैया, अब तुमहू सुन लिया। आज हमारी अम्मा का दिमाग ठीक नहीं ना। जइनी आवत जइनी हमसे, जइनी आवत जइनी हमसे, का बनवाए, का बनवाए। हम पुरखिन जरूर बैठी हन घर के बाहर, लेकिन आजकल तो सब अपनी आपा पुरखिनी बनी है भाई। हमसे ये सवाल आज के बाद इससे केहू पूछेउ ना। का होइगा रे माई, काहे गुस्सात ही? हम कह दीन हमारे नजरन के सामने चले जा, अपनी अपनी मेहरियन से पूछा जाए का बनाए का नहीं बनाए। हमसे ई सवाल आज के बाद केहू पूछे ना, केहू सार हमसे पूछ पूछ काम करत है। आजकल तक केहू मार्केट जाई, हाटे बाजारे जाई, कुछु लाई, कुछु खाई, कुछु पहिरी, नवा कपड़ा लाई के पहिरी, ना तो केहू देखाई, ना तो केहू बताई, ना तो केहू पूछी, कौनो मतलब नहीं। बूढ़ा बसी टुटही कुर्सी की तरह दुआरे फेंकी दीनी जाती हैं। ऐसे कैसे बोलत रे महतारी? काहे नहीं पूछती? आखिर तोहिका पता हुए के चाही, तीन तीन पतवाहे तोरी, हैं, कंट्रोल में नहीं रखती, तो पूछे पछाड़े के चाही ना सबन कइहाँ। अबहीं देखो खबर ले तीनों ने कही। तो खबर लिया है, ले जाए खबर ना। नानी होरी आजकल पुरखिनी बनी है, बूढ़ा तो कौनो वैल्यूए नहीं, वैल्यूए। घर दुआर हमार मनसवा का बनावा है, खेती पाती हमरे मनसवा का बनाई है, हमारी जायदाद प्रॉपर्टी में रही रही, हमार कौनो वैल्यू नहीं है। अपनी अपनी पुरखिन बनी आए आए सब जनी। आज हमारी अम्मा कैदे से गुस्सानी है, आखिर काहे पूछती पछोड़ती नहीं भाई? अबे हमारी अम्मा का पुरखियातन है, पूछ पछोड़ के खाना पीना इनके मन का बनावे का चाही। देखी तो जाए मोटकी का, पूछी तो जाए फला। सबके सब मेहरी के गुलाम बने, सबके सब। बूढ़ा पूछे और चाहे ना पूछे, केहू आज तक का ई नहीं पूछा कि बूढ़ा तुमसे पूछ पूछ कहूँ जाती हैं कि नहीं जाती हैं। बस जब मन होई जब लइ लिया है झोरा झटका उठा लिया है, नैहरे चल दिया है। जब मन होई जब लइ लिया है जौन है झोरा झटका हाटे बजारे चली जाई है। अरे बड़काई जिज्जी, काल ही जौन है कि उई इशिका शर्मा बहिनी कहिन ना कि हमारी बहिनी नेहा बहिनी के जौन लड़िका भवा त सोहर गाय दिया, त बैठी हम पंचे खाना बनाई त ई बहाने तुम जौन है कि सोहरे सुनाई दिया। हाँ रे, हमें तो ध्यान नहीं रहा रे मझिली। चलो अच्छा, तुम पंचे पुरवाए, हम गाये लई थे, बहिनी सुनती होइहैं। नेहा बहिनी, जौन की अपने सजन से कही रही है, भाई लड़िका भवा है, तो भाई नेग चार दिन जात भाई, नंदन का, सासन का, देवरन का, सबका दिन जा, जेठानिन का, तो नेहा बहिनी अपने हेस बैंड से कही रही है, अरे थोड़ा थोड़ा लुटई हो सजना, बिगाड़ो मत घर अपना। थोड़ा थोड़ा लुटई हो सजना, बिगाड़ो मत घर अपना। बिगाड़ो मत घर अपना, बिगाड़ो मत घर अपना। थोड़ा थोड़ा लुटई हो सजना, बिगाड़ो मत घर अपना। सासू जी का हमरे पायल ले आना, पायल ले आना, थोड़े भारी ले आना। पायल ले आना, थोड़े भारी ले आना। हाँ, पायल ले आना, थोड़े भारी ले आना। वही तो रहे हमारे वे तो रहे हमरे अंगना, बिगाड़ो मत घर सजना। हो थोड़ा थोड़ा लुटाओ सजना, बिगाड़ो मत घर अपना। हो थोड़ा थोड़ा लुटाओ सजना, बिगाड़ो मत घर अपना। हाँ, जेठनी हमारी को साड़ी ले आना, साड़ी ले आना, 200 की ले आना। हाँ, साड़ी ले आना, 200 की ले आना। हो जेठनी हमारी की साड़ी ले आओ, साड़ी ले आओ, 200 की ले आओ। ओ वो तो रहे अदले की बदला, लुटाओ घरे मत सजना। वो तो रहे अदले की बदला, लुटाओ घरे मत सजना। ओ थोड़ा थोड़ा लुटाओ सजना, बिगाड़ो मत घरे अपना। ओ थोड़ा थोड़ा लुटाओ सजना, बिगाड़ो मत घरे अपना। हाँ, ननदो हमारी के कंगना ले आना, कंगना ले आना, थोड़े हल्के ले आना। हाँ, ननदी हमारी के कंगना ले आना, कंगना ले आना, थोड़े हल्के ले आना। हाँ, हल्के ले आना सजन, हल्के ले आना। वो तो जाए पराए अंगना, बिगाड़ो मत घरे अपना। वो तो जाए पराए अंगना, बिगाड़ो मत घरे अपना। थोड़ा थोड़ा लुटाओ सजना, बिगाड़ो मत घरे अपना। थोड़ा थोड़ा लुटाओ सजना, बिगाड़ो मत घरे अपना। हाँ, देवर हमारे को गाड़ी ले आना, गाड़ी ले आना, बिलोरो ले आना। हाँ, गाड़ी ले आना, बिलोरो ले आना। हाँ, देवर हमारे को गाड़ी ले आना, गाड़ी ले आना, तुम बिलोरे ले आना। और जई पा खेलेगा हमरो ललना, बिगाड़ो मत घरे अपना। ओ जई पा घूमे हमारो ललना, बिगाड़ो मत घरे अपना। ओ जई पा घूमे हमारो ललना, बिगाड़ो मत घरे अपना। थोड़ा थोड़ा लुटाओ सजना, राम देहैं फिरी ललना। हाँ, थोड़ा थोड़ा लुटाओ सजना, राम देहैं फिरी ललना। ता हमरी नेहा बहिनी की लड़िका भा, बहुत बहुत खूब आशीर्वाद दिव्या आरबीएल टीम की पूरी तरफ से, बहुत बहुत खूब आशीर्वाद। वीडियो देखे और कमेंट करके बतायो कि आपका सोहर कैसे लगी आपके ललना के लिए, जरूर बतायो कमेंट करके। बहुत बहुत खूब खूब आशीर्वाद हमरी तरफ से। हमरी तरफ से खूब खूब आशीर्वाद नेहा बहिनी के बेटवा के लिए। हमरी तरफ से खूब खूब आशीर्वाद नेहा बहिनी के बेटवा के लिए। हाँ, हमारी बड़कई जिज्जी के सोहर कैसी लगी, नेहा बहिनी जरूर बतइहैं, इशिका शर्मा बहिनी जरूर बतइहैं कमेंट करके। मोटकी। अरे दैया, बड़काऊ काहे का गुस्सानी मारी? अबहिने अउते आवत बड़कई जिज्जी के ऊपर। का भवा बिटिया का बाप? ई बताओ पहिले तीन की तीन जनी, आय? अम्मा बाहर दुआरे बैठी है, और तू पंचे वैसा पूछ के खाना पीना नहीं बनातू का, आय? ए बड़काऊ, तुमहू जौन आए शिकायत लइके, भर दिन वहिया बुढ़ंचा कान आए हुआ शिकायत लइके। अब हम बुढ़ंचा से पूछ के रोज खाना बनाई, आय? लड़िकवा कहिन कि अम्मा आज जौन है कि दाली जौन ना खाबे, छोला खाबे, रोटी खाबे, तो कुकरवा मइहाँ बहिनी छोला उबाला गा, कुकुर मइहाँ बनावा गवा रोटी। लड़िकवा ना का मन का कबो कबो कर दिन करे कि जौन सासू अम्मा कहिया वही बनावा जाई रोज। तो ऐसा जवाब पूछन छोटकी? अब बड़काऊ, तुमहिन तो कहे कि तीन की तीन जनी, तीन जनी का नाम लिहे तो जवाब दी ना। अब खाली बड़कई जिज्जी से पूछा तो वही जवाब देती ना। हाँ, जौन है कि बिटिया का बाप, आज जौन लड़िकवा कहिन कि जौन है कि हम सब जने तीनों के लड़िकवा कहिन कि छोला खाबे, रोटी खाबे, तो वहाँ हम पंचे कहिन कि चला कुकुर मा लाइ के अपन चढ़ाई दिया। एक कुकुर छोला बनावा गा और रोटी बनावा गा, थोड़ा कहा तो चाउर उर डाल दई। अब सासू अम्मा से पूछी तो ई तो वह दाल भात कहती संझा का, उनका नियम है दाल भात संझा का, यहाँ बिना खाए उनका पेट नहीं भरा था। तो दाल के जगह पर छोला बनाई लीन गए कुकुर। अब्बा को बताओ, लड़िकवन का मन का भाई जौन है कि बनावे का चाहिए। अब का हुआ, अब लड़िकन का पेट नहीं भरा था, तो फिर अच्छा नहीं लागत ना। लड़िका कहत कि रोज दादी का पूछ के खाना बनाउती, हम पंचन का मन का नहीं बनाउती। तो अउ का, हमारा बिटिया कहत रही कि अम्मा रे छोला और रोटी खाए का मन है। अरे मोटकी, तोरी बात हम समझी, तुम तीनी जनन के बात समझी थे, लेकिन अम्मा हुआँ गुधुन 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 दुआरे लगाए है। आ जैसे ना यहाँ खाली अम्मा से ये पूछे न कि अम्मा का बनवाए, जैसे न मारी वहीं वहीं लई लत्ता लिहिस बातन नहीं है कि हमसे कहू पूछत जाँचत नहीं, ना पुरखिन बनी है, ऐसा है, वैसा है। अब देख लियो मैनेजमेंट करे के तुमका पंचन का अच्छे से, अम्मा को खुश रखो। हम ई नहीं कही कि केहू के मन का खाना ना बने घर भरियन में, लेकिन तुम तीनों जनी का फर्ज है कि अपनी सास का खुश रखो। लड़िकन का यहाँ कहा मानो, लड़िकन के मन से खाना बना तो अपनी सास को तो ध्यान दिए है कि अपनी सास का खुश रखे का है। उन्हीं के तो आदत ही नहीं है गुदुन गुदुन लगावे का। उन्हीं का कहू खुश कर पाई कबो जिंदगी में, हाँ? हमेशा तो गुदुन गुदुन लगाए रहती। अगरबत्ती धूप बत्ती लेके उनके सामने आरती उतारे तो शायद भी खुश रहे। दे रे छोटकी, तो थोड़ा कम बोला करू, ठीक है? और अम्मा ही हमारी, ई भी तो कहिए तो हमका खराब लागी। बड़काऊ की अम्मा ही, हमें पंचन को कुछ नहीं। ए बड़काऊ, हमहू पंचे चाहित कि अपनी सासू अम्मा खुश रखी, खूब खुश रखे कोशिश करी थे, लेकिन वे कौनो न कौनो बात पर भड़किन रहती हैं। अब का बताई, हम पंचे कौनो चीज में कमी नहीं करी सेवा में। यहाँ तीन देवरानी जेठानी मिली, उनका खूब सेवा हम पंचे करी, सत्कार करी थे, लेकिन वे भड़किन रहती तो केउ का करे। अच्छा चलो ठीक है, आज से उनसे पूछिन के हर काम होई, वही खातिन गुस्सानी है, तो आज से उनके पूछी, उनसे बिना पूछे शाम सवेरे खाना ना बनी। ठीक है, खाना के बेरी पूछ लीन करो, संझा कहिया कि अम्मा का बना के, सवेरे पूछ लीन करो, नाश्ता में पूछ लीन करो, तो उनका जो खुश रहे कि चलो भाई हमार पुरख्यातन है। अब बूढ़ बुजुर्ग चाहते ही कहाँ कि हमार पुरख्यातन रहे, यह चाहत ही। चलो अच्छा, हम बैठी दुआरे, खाना पीना निखार दिया चले। बाहर से या झंझट से छुट्टी पाए के ड्यूटी से, तब घर में अम्मा ना खुश, अम्मा का खुश देखा चाहत, ई पंचे चिल्लाती, ई पंचन का खुश देखा चाहत, अम्मा गुदुनात, हमें समझे में नहीं आवत। मेहरियन के महतारिन के बीच में यहाँ पंचे बिना जौन है कि बात का घुन से पीसी जाइत गेहूं। अम्मा के ना सुनत बा, कहत मेहरी का गुलाम बनी। अच्छा सुनो दुई जनी, सबेरे न सबेरे उठा करो, सबसे पहिले सासू अम्मा से पूछ लीन जाई, का बनावे के नाश्ता में, का बनावे के खाना में, का बनावे कहीं, तो वो अपन बताए दीन करिहैं, वो उनसे बिना पूछे कौनो खाना दाना ना बनी आज के बाद ही। ठीक है बड़कई जीजी, जस कहा पूछ लिया भाई, लेकिन वो कब खुश रहती, औता आवत अपने बेटवा के आगी लगाए दीहिनी। चलो होइहैं, कौनो बात नहीं ना। हे बड़कई जीजी, लड़िकवन कहियो निखार निखार के छोला रोटी दे आ जाए, सासू अम्मा उनका परसी दी, हम पंचे बनावत जाए थे गरम गरम रोटी। हाँ ठीक है, तुम पंचे बनाओ, हम देखो निखार निखार दे आई। ई नहीं कि खाना पीना दे दिए तो हमहू जाई अपन पहुड़ी जाए, थोड़ा आराम करी जाए, वो नहीं थे दुआरी, अना तो इहे लइके कौनी जब तक कहबै ना कि खाना ले आओ। अरे सासू अम्मा परेशान ना हुआ, ले आना खाना, लियो तुम्हें खातिर दू ठे पूड़ी बनाई दी ना रोटी के जगह पर, छोला पूड़ी बना हवा आज, लियो खाई लियो। अब काल इसे पक्का प्रॉमिस करी थे, तुमसे बिना पूछे तीनों टाइम खाना दाना ना बनी। हाँ लियो सासू अम्मा खाई लियो, हम जानी ते ही खातिर गुस्सा हो। हाँ, अब हमार बेटवा बताइस होई ना तो अक्कल बाढ़ी है। हे सासू अम्मा, ऐसे तो रोज पूछिन पछोर के खाना बनत है। आज लड़िकवन का यहाँ छोला रोटी खाए का मन रहा, तो वहाँ जब लड़िकवन का मन पसंद का बनी गवा है। नहीं तो तुम तो संझा का दाल चाउर बनवाओ, तू दाल भात बनाई दियो। लड़िकवा मुँह बनावत कि रोज दाल भात, रोज दाल भात। मोटका कम से कम एक बार बताई तो दे तू कि हम छोला रोटी बनावे जाई थे। हमार बेटउना तीनों के आए आए हमसे पूछा थी, का बन रहा घर में, का नहीं बन रहा, कौन जवाब दई? बेटवा तो हमार जानत पुरख्यातन लिहे, हमार महतारी बैठी, महतारी कुछ पता ही नहीं ने। कम से कम छोले रोटी बनावे के रहत, बता तो दे तू का छोला रोटी बनी। ठीक है सासू अम्मा, अच्छा गलती हो गई। अच्छा आज खाई लियो, काल से बिना पूछे खाना ना बनी। हे बड़कई जीजी, देख लियो तुम्हारे देवरऊ साड़ी लाए, नीक लागत कि नहीं नीक लागत है? हम कहें तुमका दिखाए, हमका गिफ्ट दिहिनी। वो का कहा था ना, हमारे शादी का एनिवर्सरी आए रही, तो पहले लाए आए, तो हम कहें देखा तुमका, जौन है सौस पहले पहले तुमका नहीं बहन सोई जातू, आ पहली के दिखाई दे कहीं भी तो लागत है। अब हमसे बिना पूछे हमार बेटवा हो धोती साड़ी सब ले आवा थी, ई एको बार न पूछिहे, ना हमका देखाइहे, लाए के भीतरे घुसेर दिहिस, सीधा मेहरिया पहिरी के निखरी तब देखाइस। पहले वही हमका नहीं देखाइस कि अम्मा देखो साड़ी धोती लाए ना। ये मंझिला अच्छी तो लागत साड़ी, बढ़िया लागत है। ई बुनुर बुनुर बूढ़ा का लगाए? सासू अम्मा, कौनो बात नहीं, देवर राजा शादी का सालगिरह है, आवे वाली है तो ले आए। हम लावे का करास नहीं करी थे, मुदा एक बार हमहू को तो दिखाई दिया तई। अब मेहरिया मनसवन का पर्सनल बात है, इनका बता बुढ़न चौकई है। एक एक गिफ्ट दिखाओ, जौन जौन गिफ्ट लावे हमार मनसवा, इनका दिखावे ना दिखावे तो। अरे यह कौन ना दिखावे वाली चीज है साड़ी धोती? ए सासू अम्मा, तुम्हार बात ठीक है, लेकिन कबो कबो हाथ की, चलो कौनो बात नहीं ना, अब तो देख ली हो है, अब का हुआ एक एक चीज तुमका कऊ दिखाई? हाँ, हाँ, अपने अपने पुरख्यातन बनो सब जने। हमार बेटवा वही तन के मेहरी के गुलाम बने पड़े हैं। अपन अपन पुरख्यातन सब जने झाड़ी रहे। लाए के पन्नी में यहाँ डिब्बा पाई के साड़ी सीधा अंदर धर दीन। मेहरिया पहिर के निखारी, पहले न हमका नहीं दिखाई सकत रहे। भाई मेहरिया के हाथे में पहले दिए का रहा। देख लिहा बड़कई जीजी, देख लिहा, यही में हमरे गुस्सा लागत इन बुढ़ंचा के ऊपर। अरे मनई सरप्राइज दिया तो का हुआ सबसे बता के दिया था? अरे सासू अम्मा, देवर राजा का सरप्राइज दिए का रहा है भाई। आ तुमका बताई दिया तो तुमहू जान जातू, सबई जान जाती। हाँ यार, जब से सब जनी पक पका हुआ ना दे, आई, मंझलई जिज्जी साड़ी पहिने कत्ती नीक लागत है। नीक तो लागत, छोटका ई काहे बुढ़ंचा सब खोपड़ी हमारी खराब कर दीहिनी। तुम्हारी जौन मंझलई जाठ लइके आए, हमार एनिवर्सरी, शादी के सालगिरह आवे वाला, तब गिपट दीनी बुढ़ंचा के खौली गवा, मिर्ची लाग गई, जौन इनका नहीं देखाइनी। ई बुढ़ंची का स्वभाव यही तो हमका नीक नहीं लागत, चाहे जितना इनका सियावा सत्कार करब, लेकिन ई कब्बो खुश से नहीं रहत। अब बताओ भला, अरे साड़ी लाए सरपराई दीहिन तो इनका खुश हुए के चाहिए बुढ़ंचा। तब नहीं देखाइन तुम्हार बेटवा, अब तो देख लिया, जरूरी का छोटी छोटी चीज लावे घर में तो केहू देखावे। अब इनका जौन काम करे, इनका बिना बताए ना करे, तब खुश रहे बड़कई जिज्जी। काल से अब यही करा जाई, बिना पूछे एक काम ना होई ना तो बिना पूछे खाना बनी। काल से प्रण बांध लियो सब जने, तब बुढ़ंचा कहिया देखो फिर ना मना कर दीन के नकाची कर लीन जाई काली। चलो अच्छा, जौन है कि खाना वाना खा चले, सबका दे के अपने अपने कमरा को लेके जाओ। और लड़कवा ना खाई नहीं भाई, इनका खवाई दीन गवा, फिर अपन पौड़े उड़े के इंतजाम करब जाए। देखा मंझली के सारी खोपड़ी खराब करके धर दीहिन। चला वहीं है, का करे चुपा रहा। सासू अम्मा, अब पानी ला के दे दे तो फिर जौन है कि खात जाओ तुम, हम पानी लाई। छोला पूड़ी बना के धरी। बनाइस तो खैर टेस्टी। सासू अम्मा खाई लेती, बुराई करती, समझे में नहीं आवत है। कहत नहीं बुढ़ा न मनई लड़िका बराबरी। चल रे छोटकी, अच्छा चलो अपन जौन है काम वाम निपाट दीन जाए, जल्दी बासन वासन चौका उका कर लीन जाए, तो अपन पहुड़ा जाए, जौन है सुबेरे का आराम रहे। सुबेरे अपन जौन है कि पटिया वाला खेत काट लीन जाए। हाँ बड़कई जिज्जी, काटे के परबई करी, अब घर में लगाओ बोआओगे तो काटे इनका परी ना। अपनी महतारी का समझाई लियो। का होइगा? का होइगा का? साड़ी देखिन जरी बुतानी, काफी हमके काहे पहिले नहीं देखाइन। अब जौन एक एक सामान छोटी छोटी मेहरिया मनसावन के बीच में जौन मनई एक दूसरे गिपट दिए, वहाँ इनका देखावई। अरे खाना खूनी के बात है कि चलो नहीं पूछिन, तो चलो खाना जौन है उनका पूछ के उनसे बनी, लेकिन अब का इहो सब चीजें उनका देखावे पूछे? अरे चलो वहीं अम्मा की बातन माना जाओ, उनके तो काम आया बार बार आएगे। चलो अच्छा, साड़ी वाड़ी चेंज कर दियो, या है शादी की सालगिरह के दिन वही दिन पहने हो या है। हमार पूरा दिमाग खराब करके धर दीन बुढ़ंचा। चलो अच्छा ठीक है, अम्मा आही, उनकी बातन का बुरा ना माना करब। अब बूढ़ पुरनिया आही, उनके तो आदत ही नहीं आई। जाओ एका चेंज करियाओ जाए, अपन जौन है कि अच्छे से फोल्ड करके धर दियो, जौन खराब ना हुए, वही दिन पहनियो शादी के सालगिरह के दिन। बुलाए लीन जाए अपन परिवार का यहाँ, अपन बनाए लियो खाना वाना, केक कटिंग करवाए लीन जाए, जैसे हर साल करा जात। ठीक है, देख लियो भैया, एक एक बात बुढ़ंचा से पहले पूछ लियो कि वह दिन गाल कुप्पा हंस फुलाए बैठी रहे। सुबेर होइगा, बुढ़ंचा अब सोती नहीं है। आज इनका हम इनके कच्ची नींद में जगाउबे, आ पूछबे कि का बनावे का है। नहीं का आज हम परेशान कर ली ना तब। सासू अम्मा, ए सासू अम्मा। कौन है भुन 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 लगाए? अरे तुम्हार छोटकी पतोहिया है, ए सासू अम्मा। अरे उठा ताई, फिर बाद में सोए ली हम। का रे, सबेरन सबेरे चिरैया नहीं बोरी आई जगाए दीहिस है? अरे सासू अम्मा, अबे सोई लिहो, ई तो बताई दियो कि आज नाश्ता में का बनी? नाश्ता में यहाँ चाह पराठा बनाई ली, जा। ठीक है सासू अम्मा, हमका नाश्ता बनावे का नंबर हुआ है ना, जौन है तो हम कहन ला हम नाश्ता बनाई दे, छुट्टी पाई। ठीक है, जा, अब हमका सोवे दे। नींद पूरा नहीं भई आज। हाँ, बुढ़ंची सोए नहीं आज, बुढ़ंची का आज हम बताई था। इसे बिना पूछे कौनो काम नहीं करे के ना, आराम से टांगे पसारी के सोए रही जौन। सासू अम्मा, ए सासू अम्मा, ए सासू अम्मा, ए। अब का होई गा रे? हैं? अब छोटकी आई रहे नाश्ता के पूछ के तो गई। अरे नाश्ता तो उनके बारी आए, आज नंबर हुआ है बनावे, खाना तो हम बनौबे दोपहरी के। अब बताई दियो खाना का बनावे का आज, तो तैयारी तो कर लई। खाना आज बनाई लिया जाए, कढ़ी खाए का मन बेसन हुआ तो घोर दिया। जौन है कि चाउर बनाई लिया, अती रोटी बनाई लिया। ठीक है सासू अम्मा, बताई दिया ना तो वह बनी, शिकायत का मौका ना रही जौने बुढ़ंची। मानी सबेरे सबेरे नींद खराब कर दीहिन। अब पूछ पछोर लिया बनाए, हमका सोवे दिया। आज रात भर हम मच्छर न चोरी न नींद नहीं है हमारे ठीक से। हमारा काम होइगा, हम अब जाइत है, अब ना उबाई हम। सोई जाई चुप्पे घंटा 2 घंटा तो शरीर में दर्द ठीक होई। बूढ़ा भाई सोइन रही, बूढ़ा का जगा के पूछ लेने कहीं हमसे बिना पूछे पछोरे काम भवा। शिकायत का मौका नहीं दिए का भाई, तब्बे इनके समझ में आई, तब्बे ई पूछा पछोरा वाला काम छोड़ी है। इनका कस के अघवाइन दई हम पंचे। सासू अम्मा, ए सासू अम्मा। का भा रे मोटकी, हैं? अब तोही का कौन काम परी का? घंटा 2 घंटा हम कहा रहा, हमका कौन जगह सोई लिए दिए। रात भर हमारे नींद नहीं है, मच्छर चुचोरी नहीं। हाँ तो गोड़ हमार पिरात मारे नींद के। अरे सासू अम्मा, हम गोबर लइके जाइत रहे ना। हाँ तो हम का करी गोबर लइके जात रही त? अरे सासू अम्मा, हम कहा पूछ लई, गोबर पथनौरे में जौन है कि डार दई, कंडा पाथी लई कि जौन है कि घूरे में बहाया ही जाए। यह कौन पूछे वाली बात है? अरे थोड़ा थोड़ा अकिल दिमाग है कि नहीं तुम्हरे पंचन के? कुछ काम अपने मन से कर लीन करा। हैं? गोबर पाथे को है तो पाथी लिया जाए। अब घाम खोलराबे पाथी डारो, जनवरी आई जाई, आ जौन है फरवरी आई जाई तो वैसे कंडा न झुरइहैं। अबे तो थोड़ा बहुत घाम हुआ तो अपन जौन है पाथी पथोर डारो, थोड़ा बहुत आधा एक कड़ौरे बन जाई। अकल दिमाग ना लगइहौ। बस सासू अम्मा, यह पूछे का रहा, नहीं हम कहेन बिना पूछे पाथी लेई, तो यहाँ तो कहियो कि बिना पूछे आजकल पुरखिन बन रही, तो हम कहा पूछ लेई। तब ठीक है सासू अम्मा, आप सोए जाओ। आज सब जने अच्छे से इनका बुढ़ंचा को परेशान करे हैं। दोबारा का हमारे लगे देखाए ना, हमका चुप्पे सोवे दिया। हमार रात भर नींद नहीं पूरी भई, हमार हाथ गोड़ वही में ऐंठत पिरात ही। नहीं, नहीं, सोए जा सासू अम्मा, सोए जा, हम ना परेशान करब। आज बुढ़ंचा का हम घुमाई ले आवा। सोवे टांग फैला के देखो, इनका बहन सोए निखारी था। एक एक काम आज पूछ पूछ करब। सासू अम्मा, ओ सासू अम्मा। का रे घुघुटाही, हैं? अब का करे का? हम कहे नहीं कि हमरे लगे अब कऊ नहीं, अब सोवे दियो हमका। अरे सासू अम्मा, हम नाश्ता बनाए लीने रहे, अपन काम खतम कर दीने रहे, तो हम सोचा कि कपड़ा धोआवे, लड़िकवन का ड्रेस धोआवे का, छुट्टी है, अपने मनई का कपड़ा धोआवे के, तो धोए डारी कि ना धोए डारी? हमका पता है कि तुम पंचे जान जान के हमका परेशान करे आई गई। अरे सासू अम्मा, परेशान करे कौन बात है? अब काल तुमहिन का शिकायत करतू रही हमरे लड़िकवा का बप्पा से कि जौन है कि पूछ पूछ काम नहीं हुआ तो पुरखिन बनी, तो हम कहा पूछ पूछ के करी ना सब काम, काहे कहे वाला काम रहा है। सासू अम्मा, खाना तो बनाए भएन, तो सोचित रहन कि लड़िकवन का नहाए दे कि ना नहाए दे, फिर ध्यान आवा कि तुमसे पूछे के चाहिए, नहीं तो फिर कही हमसे पूछी नहीं, तो आज छुट्टी है, लड़िकवन का नहाए दे। अब इहाँ सब काम हमसे पूछ पूछ करिहौ, हैं? जान बूझ के नाटक डरामा तो नहीं तीनों की तीनों रची रही हो। अब अतनी अक्कल नहीं कि आज लड़िकवन का छुट्टी है तो ला नहाए धोआए दे, यहाँ हमसे पूछे जाँचे का काम है। थोड़ा बहुत अपने अपने आपो दिमाग लगाए लिए के चाहिए। सासू अम्मा, गोबर का पाथी आएन, तो पूछा ना कि पटिया क्यार जौन काटे के परा धानन क्यार, हम तीनों जनी मिली काटी आई कि ना काटी आई? यहाँ हमसे पूछे का परी, तुमका तीनों के तीनों का समझ में नहीं आई रहा। जब लगाए गए घर में, अधिया नहीं दीन गए अब की ख्यात, तो काटे के ना परी, केउ दूसरा ही काटे पीटे? अब सासू अम्मा, पूछब जरूरी ना तुमसे सब चीज। नहीं कबा कह दिए बिना पूछन खेते चली गई हमसे, अपने अपने मलकिनी बनती, पुरखिनी बनती। संझा का आवे हमारी पंचन के मनसवा तो शिकायत करव, तो काहे शिकायत का मौका रहा है, ना तुमका खलई ना हमका खलई। मारिन सबेरे से नकछिक कल्लिन नकछिक। रात भर नींद नहीं है, मच्छरन से चुचुरवाएन। अब जौन है सोचन कि चलो घंटा 2 घंटा सोए ले, 9 बजे तक का, 10 बजे तक का आराम से उठबई। मारिन तीन के तीनों हमार नींद बर्बाद कर दिहिन आज। अब सासू अम्मा, ना पूछी तो यहाँ का तो बिना पूछे काम करे लागी। ई खातिर हम पंचे भाई आज बिना पूछे कुछ नहीं कर सके थे। और रोज ही तो ना करबई। हाँ सासू अम्मा। सासू अम्मा, यहाँ बताई दियो, आज बजारे संझा तई जाबे, त सब्जी में का का ले, वही लगे बताई दियो। चुप हो जा, अच्छा बस कर तीन के तीन। जौन मर्जी हुआ जौन ले आयो। और बताए दे, आज के बाद हमसे कौनो पूछे पछारे कौनो जरूरत नहीं। जौन मन हुआ जौन बनाओ, जौन मन हुआ जौन नाश्ता बनाओ, जौन मन हुआ जौन संझा का बनाओ, आ जौन मन हुआ जौन सवेरे बनाओ, जौन मन हुआ जौन काम अपनी अपनी समझदारी से करत जाओ। हमसे पूछे पछारे काम न रखो, ठीक है? इतना हम न लई पउबे लोड। मारी ना कछे के दिमाग खराब कर दीन। सुन लिया तीन के तीन जनी कान खोल के, आज के बाद हमसे पूछे पछारे के जरूरत नहीं। अपने मन मर्जी जौन जेका खाए के मन हुआ खाना बनाओ, जौन तुम्हार लड़िका खाए बनाओ, जौन तुम्हार मनसवा खाए बनाओ। आ जौन मन हुआ जौन करत जाओ सोच समझदारी से। हमसे पूछे पछारे के जरूरत नहीं, दुई रोटी दुई धोते से मतलब है बस। बस सासू अम्मा, बस होई गवा, यह तो सुना चाहित रहन तुम्हारे मुंह से। ज्यादा हम पंचन के लाइफ में इंटरफेयर करिहो तो फिर परेशान रहिहो। तुमका तो दुई रोटी और दुई धोती से मतलब रहे के चाहिए, बस यो का करे के। आ तबहिने तुम खुश रहिहो, तबहिने हम सब जने खुश रहबई। अउ का, अपने अपने मन मर्जी का हिसाब से समझदारी से जब पंचे चली रहन तो चले दियो, काहे हमारी पंचन के लाइफ में इंटरफेयर करतो? इंटरफेयर करिहो तो तुमहू परेशान रहिहो, आ हमहू पंचे परेशान रहबई। अब हम पंचन के मन के बात कह दी, हम पंचे अब तुमसे पूछे पछरबे ना, अपने मन मर्जी के, अपने अपने मनसवन से पूछ के, अपने लड़िकन से पूछ के, आ कबो कबो तुमहू से पूछ के खाना बनावा करबे, अपने अपने समझदारी से काम धंधा करा करबे। देखे भैया बहिनी हो रे बाबू लोग, आजकल की सासें इतना ज्यादा इंटरफेयर करती हैं पतोहियन के बीच में, तो ना तो सास खुश रहती ना तो पतोहिए खुश रहती। बाकी आप लोगन का बहिनी होरी ये वीडियो के विषय में का राय है, जरूर कमेंट करके बताएं। ज्यादा इंटरफेयर करे वाली, रोक टोक करे वाली सासें, ना तो सास खुश रहती है, ना तो उनके घरन के पतोहिए खुश रहती। तो इतना न करे के चाहिए, उनका तो दुई रोटी दुई धोती प्रेम भाव से अपन ले लिए के चाहिए, खुश रहे के चाहिए, सेवा करवावे के चाहिए। अच्छा, ज्यादा रोक टोक करिहे तो ना भैया तुम खुश रहिहो ना पतोहिए, ते परेशान करब शुरू कर दिया, वही में लड़ाई दंगा करब शुरू हो जात घरन में। तो आप लोगन का ये वीडियो कैसी लगी, आप लोगन की राय कैसी ये वीडियो के बारे में जरूर कमेंट करके बताया। और दिव्या आरवीएल हमारे चैनल का नाम है। तो जो नए प्रिय भैया बहनी दर्शक जुड़त हुए, प्लीज हाथ जोड़ के रिक्वेस्ट है कि चैनल का जरूर सब्सक्राइब कर लीन करें आप लोग। और वीडियो का लाइक कर दीन करें, शेयर कर दीन करें, प्यारे प्यारे कमेंट कर दीन करें। तो नेहा बहनी के लड़िका हुआ, बहुत बहुत हमारे दिव्या आरवीएल टीम की तरफ से बहुत बहुत बधाई भाई। इशिका शर्मा बहनी बताइन ना, उनकी बहनी यही। और सोहर कैसी लगी नेहा बहनी भी जरूर बताइए, इशिका शर्मा बहनी जरूर बताइए कमेंट करके। तब तक के लिए बहनी होरी दिया जय जय जय, राम राम, प्रणाम, नमस्ते, टाटा, बाय बाय।